कवन रजइया खींच लिहिस? या देखा, फिर से रजाई खींच लीन। एक तो ठंडी होत बा इतना तेज, और ऊपर से रजाई खींच लिया है। फिर ई मटकी खींचिस रजइया। बताई, मन कहत बा, एक लात मारी, जाए को हरी परे मटकौ। अरे भैया, हमरे वरिया तो बहुत बिकट ठंडी होए लाग भाई। अरे सबके वरिया होत बा हो ठंडिया कि नाय? कमेंट कइके बताओ जा तो भैया, तोहरे सबके गाँव में ठंडी वंडी होए लाग कि नाय? अरे मोरी मैया हो, अरे भैया, हियाँ तो बहुत ठंडी होत बा भाई। फिर से ये रजाई खींच लीन। इनके ऊपर हमें रिसिन लागत बा। यही के मारे कहत रहन कि दो चार ठे रजाई कमर खरीद लिया। नाय खरीदिन, कहत रहे महंगा बा, महंगा बा बहुत। केहू जैसे इनका फ्री में दे दे। 10 साल से यहाँ एक रजाई चलावत है। यही एक रजाई में पूरी जिंदगी बिताए सोचत है। देखत या बहिनी, देखत या इनका आदत। अरे बहिनी, मारे जाड़े मारे हमार हाथ गोड़ सुन्न हो गया बा। अरे दो दो रजाई है जिनिया थे अपने वाली। बताओ बहिनी, हम का करी, गुस्सा ना लागे हमरे? आवा है कि हमार रजाई ओढ़ी नहीं तो हम ठंडी मारा मरी जाब। अरे मोरी मैया, अरे, अरे, ई ठंडिया कहाँ से घुसरती बा? ई मटकी फिर रजाइया खींच लिहिस। बे, हमार खोपड़ी खराब होए तो इनके मटको कब्बे ही भद्दरा उतार लिया था। हम दौड़ दौड़ रजाई खींच लेती है। बताओ भैया, इतना बिकट ठंडी होत बा, अब हमें जूड़ी बुखार पकड़ लिए तो का होई? बताओ भैया, तोहरे सब बताओ अब। हम मरी जात तो भैया वीडियो के बनाए, तोहरे सब बताओ अब। अरे लावा मटको रजइया। हाँ भैया, ये सुना माने वाला है, इनका दवाई करे पड़े तब ये मानी है। ए लिए। अरे मोरी मैया हो, अरे मटकी मार दे राइस। अरे मोरी मैया हो, गोड़ा ओड़ा दुम फड़ी गा। रह जा, रह जा, इनका मटको बतावत है, हमें लाते जौन मार के गिराए हैं। या देखा मटकौ का, हमें नीचे गिराए के अपना खर्राटा मार के सोती है। रह जा मटकौ, आज तुमका बताई थी, हमें गिराए है ना लात मार के, बस तुमका मारा थी दुई लात, जाए के बाहरी परबो। जवन नगाड़ा एस पेट लेहे यहाँ मटकौ, बस यक्का लात मारब और जाए के बाहरी गिरबो, पेट वेट फूट फाटी जाए। अब भैया तब तक तोहरे सब यार वीडियो को लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा। हाँ भैया, यही लागे वीडियो को लाइक कर दिया जा, ना बाद ही भुला जात है यार तोहरे सब। इनका मटकौ का हम देखत हई। एक तो भैंस एस बाई, आधी ज्यादा खटिया अपना छकाई लियत है। एक कोने हम कनी खान परा रही थी, वहू में मटकी ना सोई दियत हमें। ऐसा मटका बहुत खर्राटा लइके सोवत यहाँ। बताए तुहार, पी लिया मटका। चुलबुला के पप्पा जिंदा है भाई मटका, चिंता ना करा तू, इतना जल्दी ना मरे वाला है हम। अरे चुलबुला के माई, भूकंप के झटका बहुत तेज आए रहा। अरे मोरी मैया हो, करिहइयाँ टूट गई का? अरे भैया हो। अरे शुक्र मनाओ मटका, जौन जिंदा बच गई, नाहीं तो इतना बिकट भूकंप में मोट मनई बचते ना जल्दी से। उठावा चुलबुला के पप्पा, अरे बच गए हम तो। जाको राखे साइयाँ मार सके ना कोई, अब बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। अरे भगवान हमें बचा लीन, एकर मतलब कि अबहीं हम मरब ना जल्दी, हाँ, अबहीं तो हम 100 साल से ज्यादा जियब। अरे भूकंप आए रहा तो ई घड़ियवा काहे नाहीं गिरी? अरे भैया, ई मटकी जान न जाए कि हम मारे ही एका लतवा से। इहो नाहीं गिरा, ना कैलेंडरवा वैलेंडरवा गिरा बा। अरे छोड़, अरे चुलबुला के माई, चल सो जाए, अब भूकंप चला गा। अरे हो देखा, लालटेनिया तो वैसे वैसे रखी बा स्टूल, तनिको नहीं गिरी न टूट फूट, तो हम कैसे भला गिर गए भगवान? अरे चुलबुला के माई, का सोचत विचारत है रतिया में? चल सो जाए आराम से। अरे ठंडी देखत है कितना तेज होत बा। पहले ई बतावा तू, कैसे भूकंप आए रहा कि खाली हम ही गिरे और घर में के कोनो चीज हरी भरी नहीं भई? अरे हम का बताए रे चुलबुला के माई, होइ सकत कि भूकंप तनिका जानत पहचानत रहा होए, यही मारा तनिका गिराए होए। हाँ, भूकंप हमारे रिश्तेदार होए ना कि हमें जानत पहचानत रहा तब हमें गिराइसी। हमें लागत बा तोही लात से मार के हमें गिराया है। तोहार इतनी हिम्मत? ए, हम नाय मारे रे चुलबुला के माई, हम काहे मारब? ये झगड़ा करे के हमें कौन जरूरत बा? आराम से सोत रहन। ए, जिस कहा था बहुत आराम से सोत रहा। रजाई दो दो रहे चिल्ले तो हमारे वाले से। हम ऐसे परे रहते हैं यार। ए, ठंडी नहीं लागत है? हैं? मटका तोहरे कवन ठंडी लागे? पूरे देही भरे में चर्बी चर्बी तो बा, तुमका कवन ठंडी लागे? अरे ठंडी का, ठंडी के माई तोहरे लगे आवे डराई है मटकाओ। का कहा तू? हमें मटको कहा था? अरे नाही रे चुलबुला के माई, तो हम प्यार से कहत रहन तहिका। हमें लाते से मार के गिराया तू? हाँ, तोहरे इतनी हिम्मत? हमारे तो भाई, हमारे तहिका लाते से मारेन। करबी ते, हाँ? का करबी? ये देखा फलाने का आवाज तो देखा। ये सकड़ के बोलत है, हड़कावत है तू हमें, हाँ? डराए जा तोहरे गुर्राए से। हमें आँख दिखाया ना। ए, ते हथवा हमार देखत हा, यहाँ तोरे आँखी घुसिया दियब। हमारा ना चुलबुला के माई बा, चुलबुला के माई, उर्फ मोटका। ये डराइत ना है। मटका, तू चाहे छगड़ी के दूध पिए हुआ, चाहे कुकुरी के दूध पिए हुआ, महू तोसे कमजोर ना है, महू भैंसी के दूध पिए है, भैंसी के। हाँ, तो तोहार देहिया देख के पता चलत बा कि भैंसी के दूध पी के मोटान हा। अरे उ यदुआ के बपवा जौन बा, उ सार भैंसी के दूधवा में पानी मिलाए के हमें दियत रहा, यही से हमार देहिया नाहीं बनी। लेकिन मटका, मोट ना है तो कौनो बात ना है, देही में हमरे फुर्ती बा, फुर्ती, जांगर बा हड्डी हड्डी में हमरे। से ज्यादा अकड़ के बोलियो ना, नाहीं तेही मार मार गिराए दियब। ये लखा, हमें ज्यादा आँख ना दिखाया, हाँ, नाहीं तो बही मार मार गिराए दे तोका। राती में केहू बचाइयो ना आए तोहे, चाहे जितने गोहार लगाओ बा। देख मटकी, हमार खोपड़ी खराब बा ठंडी के मारा, और ज्यादा अब्बे रिसी लगौबी तो यहीं कचरे लागब तुमका। अरे तो का तुहिन का ठंडी लागी बा अकेले? हमें ना लागत ठंडी? तुहिन अकेले रजई ओढ़ा बा। मटका, तू ओढ़बू? तू ओढ़बा? का तू ओढ़बू? लिया मटका, ई लिया, ई लिया। ले, ले, ले। ले, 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 ले। अरे मोरे मैया हो। अरे छोड़ दे रे चुलबुला के माई। अरे रे छोड़ दे। अरे मोरे मैया हो। अरे गलती होइ गई रे चुलबुला के माई। अरे छोड़ दे, मरी जाब। भाई, कहाँ पाए आप? अरे, ये, ये। अरे मोरे भैया हो। गोहार लगा भैया, अरे बचावा हो, मार डरावत बा मोटकी। अरे भैया देखत का बा, हंसत का बा? अरे भैया आवा बचावा, अरे मार डरावत बा। अरे मोरे भैया हो। अरे मोरे भैया हो, ठंडिया बहुत तेज चुटिया लागत बा। अरे मोरे भैया। छोड़ दे रे चुलबुला के माई, अरे। ए, छोड़ दे रे, गलती होइ गई, आज के बाद कब्बो ना मारब तैका। ए, काका, आज के बाद हमरे पे हाथ उठाबा? अरे ना उठाउब रे, अरे ना मारब तैका कब्बो हम। अरे हम तैका मारेन, तै हमका मार दिहिस, होइ गए पट्टी पटावन, अब छोड़ दे, छोड़ दे हमें। भाई तो बराबर भाई बा, राजा थोड़ी खाओ, तोका दे दी प्रसाद, तब्बे तो सानित होबा। अरे मोरे भैया, बचावा। अरे इसमें प्रसाद ले रहा, तब्बे तो डराबा हमसे। ई लिया, ई लिया। अरे मोरे भैया हो। अरे वाह। ई लिया। गोहार लगा, गाँव वाले बचावा, मार डरावत बा मटकी। ए छेदी काका, फुप्पा हो, दौड़ी आवा, बचावा। ए, रतिया में के गोहार लगाए बा हो? यही देखा, दोनों परानी झगड़ा करे हैं। ए बनवारी, का करता हो? छोड़ा दुलहिन, छोड़ा। ए, छोड़ा दुलहिन, छोड़ा। ए बनवारी बेटवा, इहो कौनो झगड़ा करे वाली टाइम है? तो मसक मारा ना सोए मिलत बा, ऊपर से तोहरे सब और नौटंकी करता, झगड़ा करता रतिया में। ए फूफा, ये मोटकी, ई ना मुहूर्त देखिस न टाइम, हमें मार डराइस। अरे बहुत मारिस बहुत। पहले नहीं झगड़ा शुरू करेनी। अरे ई का होइगा जीजा का? अरे दीदी, जीजा का होइगा? अरे कुछ ना भा बा बहिनी तोरे जीजा टीजा का। इनका जोड़ी पकड़े रही, ठंडी लागत रही, वही दवाई दिहन इनका भाई। अरे दुलहिन, दवाई दिहु ठंडी के कि कुटाई किहु बनवारी के? हाँ सारे बुढ़ऊ, तू तो और मजा लेबा। ए मोटकी बहुत मारिस। अरे मोरी भैया, बरवा उखाड़ के मारे बा। रे फूफा, तोरे सब ना आए होता तो आज हमें मारिन डारत मोटकी। बहुत डेंजरस मेहरारू बा। अरे राम हो। ए मोरी मैया, बहुत मारे बा फुराए। बनवारी के मार मार गलवा अलवा सूज गया बा, देखत हा हो। अँखियो अँखियो धसी गई बा। अँखियन में दाँते काट ले बा का दुलहिनिया? चला बनवारी बेटवा, तोहार तो ठंडी दूर होइ गए होई। ले, हमहू रजाई में घुसर के सोई, नाहीं तो हमार ठंडी ना दूर होई। ए सारे बुढ़ऊ, तू जल्दी मरबा, ई ठंडी सारे तोहार लास्ट या। जा फूफा, तोरे सब सोवा, अब का होई, तमाशा देखे आया है। फूफा, तू का अगर ठंडी लागत हो तो बतावा, तू दवाई दे दी। अरे नाही, नाही दुलहिन, हमें ठंडी नाही लागत। ऐसा ठंडी हमरे असरे नाही करत। अरे केतना बिकट ठंडी हुए, पाथर पड़े, बर्फ गिरे, कुछु ना हुए हमें, जानी। अरे दुलहिन, हम हिमालय पे 3 महीना रह के आए हैं, सब ठंडी हमार कुछु ना बिगाड़ पाए। अच्छा ठीक है, हम चलत हई, हम सोब, तोहरे सब सो जा, जाने। जा बहिनी, तहूँ सो, अब का तय देखत है। हाँ, हाँ, दीदी, जात है, जात है। गुड नाइट दीदी, गुड नाइट जीजा। अब तू बताओ, तोहार का करी? अरे चुलबुला के माई, चल सो जाए अपने सब, अबहीं तो पूरी रतिया बाकी बा। अब एक बात कान खोल के सुन लिया, अबकी जो रजाई खींचा तो जाने रहा, यक्खई डबल नहीं टिबल तुमका दिए दवाई। अरे चुलबुला के माई, हम रजाई ना खींचब रहे, चल चल, तई पूरी रजइया ओढ़ ले, तहिन ओढ़। ए, हमार का बा, हम तो यहीं भुइयाँ मोला जाब।